ससुर लागी है उधौली तर बजार, बजरिया तुहका जाने परी। ससुर लागी है उधौली तर बजार, बजरिया तुहका जाने परी। वही रे बजरिया मा झुलनी बिकाने रउआ दर, झुलनिया तुहका लाने परी। वही रे बजरिया मा झुलनी बिकाने रउआ दर, झुलनिया तुहका लाने परी। बउहर झुलनी लइबै हम जरूर, झुलनी लइबै हम जरूर, सेजरिया हमरे सूतै के परी। बउहर झुलनी लइबै हम जरूर, झुलनी लइबै हम जरूर, सेजरिया हमरे सूतै के परी। ससुर सेजिया सोइबै हम जरूर, सेजिया सोइबै हम जरूर, बलमवा से जवाब के करी। ससुर सेजिया सोइबै हम जरूर, सेजिया सोइबै हम जरूर, बलमवा से जवाब के करी। अरे अम्मा, लेटी हियो? अरे उठो, एक खुशखबरी बताई तुहका। कवन खुशखबरी दुलहिन, बतावो। अरे अम्मा, ई खुशखबरी है। अरे हम पेट से हन, पेट से, तुम दादी बने वाली हियो। आय दुलहिन, अरे कतना दिन का होइगा, कई महीना क होइ गवा? तो बड़ा बढ़िया खुशखबरी है दुलहिन, कई महीना क होइ गए? अरे अम्मा, तीसरा महीना चलत है। जाओ दुलहिन, अरे तीसरा महीना चले लाग तब हमें खुशखबरी बताई है, अबहीं तक नाई बताई खुशखबरी, अब आई हुई खुशखबरी बतावे। अरे चलो ठीक है, भगवान हमरे घरे खुशी डाल दिहिन। तो दुलहिन और तुहें पहले बतावे के चाही, काहे नहीं बताई अभी तक? अम्मा पहले उठी हुआ तो अभी हमहू नाई जानत रहेन। कलिया आशा आई ही, तब वह चेकअप वेकअप किहिन ही, किट मशीनिया लाई ही, चेक किहिन ही, तब बतावत रहे कि तू पेट से ही हो। हाँ, कहिन तीसरा महीना चलत है और खान पियन में ध्यान करो। तो हम कहें लाओ जाई अपने सासू अम्मा का खुशखबरी बताई। तब वह चली आए बतावे, अम्मा हम अपने नाई जानत हैं अभी तलुक कि हमरे पेटवा में काव है काव नहीं, पहले उठिम का जान मिले, तो हम इस नाई जानत रहन। अच्छा अच्छा दुलहिन, ई तो बहुत बड़ा खुशखबरी है, जवन हमें नाती हमरे आवे वाला है, हम दादी बने वाले हैं, हमें बहुत बड़ा खुशखबरी है दुलहिन। अरे तो जवन तहार जीव कहे, जवन बताओ तवन हम लाई के देई, तू सब खाओ पियो। अब जबान ना सिकुड़ो कि ई चीज ना मांगी, शर्म ना किहो, जवन तहार इच्छा कही खाए कही, हाँ, तवन बताओ, हम मंगाई देबै, खाओ पियो खूब बढ़िया से। अरे अम्मा, कुछ खाई पी नाई जात है, जैसे खाई बैठो खाना वाना, तैसे वकलाई छूटे लागत है, उल्टी हो जात है, कुछ खाई पी नाई पाइत है, जियरे नाई कहत है। और तनिक चोखा चटकारा खाए के मन कहत है, खट्टा वट्टा चीज। तब दुलहिन यमहन कवन पूछे वाली बात है? तमामन अचार बनाए बनाए कुल टाँड़ी पहिया गाँजे हन, निकार निकार खाओ दुलहिन। आमे का अचार है, मुरब्बा है, औरा का अचार है, मिर्चा साजा रखा है, खटाई है। ज्यादा तनिक खट्टा खाए के मन कहत है तो खटाई चाटा करो। नेबुआ का अचार है, अरे कुल कई प्रकार के अचार है, सब खावा करो निकाल निकाल, शर्म ना करो खाए पिए में। यहाँ जौन मन कहे तौन अचार निकाल लियो, खावा करो, खटाई चाटा करो। अरे अम्मा, उ सब तो खाते हैं, वकर बतिया नाई है। अरे तनी टिकिया चाउमीन खाए के मना कहत है। टिकिया चाउमीन खाए के मना कहत है? चाउमीन नाई खावा जात है दुलहिन, चाउमीन नुकसान करत है। और टिकिया तो खाए सकत हिउ, लेकिन जब हमरे घरे आलू है, सब चीज मसाला है, तब तो टिकिया चाहे जब बनाए खाए लो, टिकिया के कौन बात है? और कुछ मन कहे तो बताई दियो, मंगाई देई। हे अम्मा, हमार पिज्जा खाए मन कहत है, मंगाई दियो। अच्छा ठीक बाय दुलहिन, ठीक बाय, हम अब्बे ऑर्डर किहे दीत हन, आई जाई पिज्जा खाई लिहो। आओ जौन तोहार इच्छा कही, जौन बताए, सब चीज हम ले अइबे। हाँ नहीं तो सब चीज खाओ पियो कि ताकि नाती हमार खूब तंदुरुस्त रहे। अउ हे अम्मा, आशा कहिन रहा ना कि अल्ट्रासाउंड कराई लो कि जैसे बच्चा देख लो कौन मेर है, कौन मेर नाहीं, कौनो चीज खून पानी के कमी ना ठहरे। तो एक पाए कलिया बताइन है कि अपने बूढ़ा से कहि दियो, अल्ट्रासाउंड कराई दिहैं। तब चलो अम्मा, अल्ट्रासाउंड कराई दियो। अरे हाँ दुलहिन, अल्ट्रासाउंड तो कराए बहुत जरूरी है, लेकिन का करी, जौने मुसीबत मा कहे हुई कि चारों तरफ से जेबिया खाली नाहीं, एक्कौ रुपया नाई है। अब भइयो पैसा अभी नाई, तनख्वाह पाइन, अभी नाई भेजिन ही। अब 2-4 दिन मा व्यवस्था कइके तहार अल्ट्रासाउंड कराई देबे, तहार बड़ा जरूरी है अल्ट्रासाउंड करावे में। यहाँ आजकल जुग जमाना बहुत खराब चलत है, लापरवाही नाई करा जात है। देखो, जैसे लापरवाही करो तो बाद में ऑपरेशन ही करावे के पड़त है, कहूँ बच्चा बियड़ है, कहूँ उल्टा है, नाई ठीक पड़त है। तो पहले से चेकअप करवाए रह, दर दवाई कराए देबे और खवाए पियाए कि बच्चा खूब मोटा तगड़ा रहे, खूब गोरा पैदा हुए हमार नाती। हाँ, खूब नीक लागे। अच्छा ठीक है अम्मा, अरे जब व्यवस्था कराई लियो 2-4 रोज में है तो हमार अल्ट्रासाउंड कराई लियो, हम जाइत हन घर मा अपन काम धंधा देखित हन। हाँ जाओ, खाए के पानी बनाए लो दुलहिन, खाए पियो और जाइत हन हम कहूँ से व्यवस्था करके लाइत हन अल्ट्रासाउंड कराए गई हैं। अम्मा तब खाना में का बनाए लेबे, बताई दियो, जौन कहा जौन बनाई ली। अरे दुलहिन, अब मन पूछे वाली कौन बात है? अबहीं तक तो हमरे मन से बनाए, जौन हम कहेन तौन बनाए बनाए दियो, हम खायन। अब तू अपने मन से बनाओ, अब तू पेट से ही जौन तहार जीव कहे तौन बनाओ, तुहू खाओ, हमहू खाई। हाँ, जौन चीज कहो तौन चीज हम बाजार से लाई देबे, और बनाओ, खाओ, हमहू खाई। नीक नुहार चीज बनाओ, खाओ। अब कौनो नाई है रोकथाम। अभी तक हम बताएन, अब तू अपने मर्जी से बनाओ, जौन तहार जीव कहे तवन। अम्मा, तब का बनाए? आलू गोभी रखा है, बैगन रखा है, मन नाई कहत है। जातू तो मशरूम ले आते तो बनाए जाए, तो मशरूम खाए मन कहत है। अच्छा ठीक बा दुलहिन, अब्बे हम मशरूम आन दीत है, तू बनाओ, जाओ चलो चावल रोटी बनाओ और मसाला वसाला पीस के रखो, हम जाइत हन मशरूम लेके आइत हन तब बनाओ, जैसे चौराहा पर से लिहे आइत है। और वैसे जाइत है देवरानी खिया अपने, जाई देखी तो पैसा के व्यवस्था होई गई, मांग लाई 200-400 रुपया, तो जाई अल्ट्रासाउंड कराई दी तहार। हाँ ठीक है अम्मा, जाओ, हम जाइत हन बनावे तबले। का करी बहिनी, हमें तो आज बड़ा खुशी है, अतना खुशी है कि हमरे तो सोचे नाहीं और अतना खुशी है, आज हम बहुत खुश हन। हमार पतोह पेट से ही, हमरे नाती आवे वाला है, हम बहुत खुश हन। हाँ। अपने घर से आवे ननदी आंगनवा में ठनगन करई, आंगन बीचे ठनगन करई हो। भौजी जब ले दियबू न कांगनवा, ओ बरिया नाही लीपब, ओ बरिया नाही लीपब हो। अपने घर से आवे ननदी आंगन बीचे ठनगन करई, आंगन बीचे ठनगन करई हो। भौजी जब ले दियबू न कांगनवा, ओ बरिया नाही लीपब, ओ बरिया नाही लीपब हो। ननदी मांगन बिधे मांगो नैहरवा के चिन्हवा, नैहरवा के चिन्हवा हो। ननदी सोन के कंगनवा लैगे मुसवा, कंगना नाही पैबो, कंगना नाही पैबो हो। अतना बचन सुने ससुर तो द्वारे से भीतरिया वै, द्वारे से भीतरिया वै हो। बौहार दई न देतु सोने के कंगनवा, बिटियवा ससुरैतिन, बिटियवा ससुरैतिन हो। ससुरु तोहरे बिटिवा के कसमवा, लालन के बुआ के कसमवा, कंगना लैगे मुसवा, कंगना कैसे दियई, कंगना कैसे दियई हो। बहिन तनी ठो सोहर ओहर गाय दिहन, बहुत खुशी रहा, हमें बहुत खुशी है आज। अब जाई अपने देवरानी खिया देखी, पैसा पाई तो लाई अल्ट्रासाउंड कराई दी अपने पतोहिया कहिया, कुछ खाए पिए वाला ले आई। अब जब हमार बेटउआ भेजी पैसा तब दई देबे, जेकर लिहा रहबे तेका। अरे छोटका, कहाँ ही छोटका, नाई देखात हो? अरे तनी बहरवा निकरो, भीतरी बैठी रहत हो हमेशा। का हुए बड़की जिज्जी, का हो बताओ कुछ? अरे छोटका, आज बड़ा खुशखबरी के दिन है। आज तोहरे लगे आएन बड़ा खुशखबरी सुनावे। हमार पतोहिया पेट से ही, तो तनी कुछ हमें पैसा दे दियो, 1000-2000, जाई अल्ट्रासाउंड कराई दी, और कुछ खाए पिए वाला ले आई दे दी। हमार पतोहिया खाए ले ताकि खूने उने के कमी ना रहे। अब अल्ट्रासाउंड कराई दी, पता हो जाए कि मने बच्चा स्वस्थ है, कैसा है, कुछ उल्टा बेड़ा ना हो जाए। एक पाए मांगे आन है, और जब हमार भैया पैसवा दिहैं, भेजिहैं, तो हम तुहें लाए के दे देबे। आई जाओ बड़की जिज्जी, तुहू पतोहे कहिया मूड़े बैठाए रहत हो। बताओ, तोहरे 10 लड़के भए, हमरे 10-12 लड़के भए, कब्बो ना अल्ट्रासाउंड कराए, ना कुछ बाजार के चीज लाए, खाए पीऊ हमरे सभे। ऐसे चलत फिरत लड़के बच्चे पैदा होइ गए, ना कब्बो ऑपरेशन ना कुछ। अब पतोहन का जाती अल्ट्रासाउंड करावे, झूठे पैसा फेंके, कुल पैसा फेंके ना जाओ। अरे छोटका, आजकल जुग जमाना खराब चलत है, हमार सबके ना देखो, हमार सबके तो होई गवा, लेकिन आजकल के जुग जमाना बड़ा बेकार है। जो लापरवाही कई दियो तो नाहिन बचे खाई बिना ऑपरेशन के, ऑपरेशन करावे के पड़ी। तो यही के पाए पहलवे से हर महीने में जांच कराओ, अल्ट्रासाउंड करावा करो, सुई दवाई लगवाओ, जौन कमी बेसी हुए खून पानी के, खवाओ पियाओ कि उ दिन ना आवे कि ऑपरेशन करावे पड़े। अरे बड़की जिज्जी, तू पगलान हो, मने हमरे सबके देखत रहियो, गन्ना छीलत रहेन, धान गोहूँ काटा बान्हा जात रहा, कबो कदा लड़के वाले खेतवे में पैदा हो जात रहे, कोई जानी नाहीं पावत रहा। अब हियाँ घरे 3 बजे, 2 बजे उठ के कूटो पीसो, दुनिया काम रहा है, गोबर पानी करो, चौका बर्तन बनाओ खवाओ। अउ अब के तो बड़ी आजादी आई गवा है। अरे मेहररुए तो चूल्हा पे खाना ही नहीं बनावत ही, गैस पर बनावत ही। अब मसाला नहीं पीसती हैं कि सिल लोढ़ा मसाला पीस ली, मिक्सर सब रखे ही, मिक्सर में घुर्र से डाल के पीस ली, छुट्टी। खेते पाते काम करे के बिल्कुल जनते ही नहीं है कि कई लिए हैं। हमेशा एकदम सुकुआरे बनी रहत ही। अब तो झाड़ू पोछा जौन मेर के चल गवा है, खड़े खड़े झाड़ू लगाई लेव, खड़े खड़े पोछा लगाई लेव, खड़े खड़े बर्तन माज लियो, और खड़े खड़े मशीन में कपड़ा डाल दो, धोए जाए, सब खड़े खड़े काम हो जात है, बैठ के कोनो काम करते ही नहीं ही। तब मेहरारून के जब ऑपरेशन ना होई तो उनके का नॉर्मल डिलीवरी हुई? नॉर्मल डिलीवरी ना होई। आजकल मेहरारून के सब आजादी होई गवा इनके सबका, यही से नी अब अल्ट्रासाउंड करावे ना लेके जाओ, झूठे पैसा बहावे। जाओ अपने घरे बैठो, पैसा वैसा ना कहूँ हेरे वरे जाओ। अरे छोटका, पैसवा हमें दे दियो, हम जाई और दुनिया के तू भाषण ना गिनाओ। बड़की जिज्जी, तो हमरे पैसा कहाँ है? अरे 6000 निकालेन है बैंकवा से नी, तब कुल खाद वाद लायन है, आलू के बिया, लहसुन के बिया, राजमा के बिया, चना, मसूरी कुल लायन है बोवे खातिन। कुल खेत तो राहन बोवे खइया है, कुल है बिया बिसार लायन है, सब खत्म होइगा, पैसा कहाँ है? हुआ तो दे ही देइत। बहिनी, पैसो नाई दिही, वतना कुल बतियो सुनाई। चली दूसरे घरे देखी, कहूँ मिले तवन ले जाए, अपने पतोह के अल्ट्रासाउंड कराई ली। तोहरे कहन चलबे तो हमार पतोहिया बर्बाद हो जाए। दादा, हमार पतोह पढ़े लिखे ही, कहती मम्मी हमार अल्ट्रासाउंड कराई दियो। अब जैसन अल्ट्रासाउंड करावे, हेर वर के हेर वर से पैसा तू दियो चाहे धरे रहो अपन। अरे मोटकना, मोटकना आई पैसा मांगे, ले जाती पतोहे का अल्ट्रासाउंड करावे। बताओ, अभी 3 महीना के इनके पेटे, पतोहे के पेटे में बच्चा है, जाती अल्ट्रासाउंड करावे आज इनसे नहीं। आज इनसे जाती काजू बादाम लेके आवे, खवावे। अरे बौड़ही ही, जौन पतोहिया कहे वह ये करें। पतोहिया कुल खाए के मारा गिनावा करती, हमें ई चाही, हमें ऊ चाही। डॉक्टर ई कही से, डॉक्टर ऊ कही से, डॉक्टर के जाबो तो बिना मर्ज के मर्ज बनाई दिया था। डॉक्टर के कौन बात है? जब मर्ज ना निकरी है तो पैसा कहाँ से कमाई है? आई ही पैसा मांगे। अरे पैसा तो रखे न है, लेकिन काहे दे दिए ही नहीं। ये जेकर लेत ही, तेकर दियत नाई ही हाली है। तही पाए इन्हें नाई दिया ने पैसा। हे अम्मा, हमारे पेटवा बहुत पिरात है, आज बहुत उल्टी भवा है अम्मा। हमरे बड़ा कमजोरी है, कुछ ताकत के आन देव खाए ले अम्मा। का भई तोहरे पेटवा में है? अभी तो नीके नीक रही, अब का होइगा इतने जल्दी में पेटवा पिराए लगा? एतना मोटी तगड़ी तोहरे कमजोरी है, आज ही तोहरे कमजोरी घेर लिहिसी। हे अम्मा, ऊ बात नाई है। अरे आज आशा आई रही, चेक कीन ही, तो कहा थी कि तोहरे पेटवा में यहाँ 3 महीना के बच्चा है। अब अम्मा का करी, हमरा बड़ा कमजोरी है, जौन खाए से तौन उल्टी हो जात है, हजमे नाई होत है, खाना पानी खाए के मने नाई कहत है, कौनो काम नाई करे के मना कहत है अम्मा। तो कुछ बाजार से नहीं तनी काजू बादाम ले तो खाए लेन, ताकत हो जात। आशा कहत रही कि खून के बहुत कमी है, खून तनी खिलाई पिलाई करो। अच्छा, 3 महीना के है तो जान पड़ता है कि 3 साल के है। हम तो जानी कि तोहरे पेटवा में 3 साल के बच्चा है। बताओ, 3 महीना के है, इनसे अभी काम ही नहीं कही जात, कुछ खाए पिए मने नहीं इनके कहत है आज इनसे नहीं। हियाँ हमरे सबके 5-6 महीने के तो जान ही नहीं मिलत है कि लड़कियां हैं, इनके 3 महीने में चली फिर नहीं पावत ही। बोलिया देखो मर जही निकत बोलत ही हैं। चली जा चुप्पे, सब काम करो। हाँ, देखा वहीं काजू बादाम आन दियो। काजू बादाम हमें सबका यहाँ सेवरी में नहीं बदा होत रहे, यहाँ यहीं पेटे में रहे तैसे खाए लगी है काजू बादाम। अतना नहीं है, कमजोरी है। हमरे खेते में है करेला लाग है, एखन करेला तोड़ लेबे, करेला का जूस पिया करो। अब पालक लाही पाता कुल बुआवा है, ले साग खावा करो, कमजोरी सब दूर हो जाए, खून पानी बनी। एगो खावा पिया करो। अब बाजार का चीज नहीं खावा जाता, बाजार का चीज नहीं लेके आएबे हम। वो हम मटकना ना होई, इनके पतोह के मूड़े बैठाए हैं, उनके कहता नहीं कि ले जाए अल्ट्रासाउंड कराई ले, हो कराई, हो कराई। अम्मा, हमें आशा कही ना कि अल्ट्रासाउंड कराई दे अम्मा, तो चलती कराई देती, अल्ट्रासाउंड कराई देती, कुछ पता हो जात कि बच्चा कौन में है, कौन में ना है। आजकल के जमाना बड़ा खराब चलत है। हाँ माई, हमरे इतना पैसा इफराद ना है कि ले जाए अल्ट्रासाउंड में फूके। हमरे भी खेती पाती बोए बैठावे के कि नाही, तुहिन का कुल ले जाए के देखे के। अभी बच्चा कुछ भवा ना है, पहले से 2-3 महीना के इनके पेटे में मार के उछाल माछर ही। हमरे सबके 7-8 महीना हो जात रहा, ना कहूँ सुई, ना कहूँ कुछ, ना जाने नहीं कि बच्चा है। काम धंधा करा करो, चला करो, खाना पानी खावा करो, बाजार का कौनो चीज बदा ही नहीं होत रहा। अब काजू बादाम तो सेवरी सांग नहीं मिला है, सोट भेली दिही नहीं हमारे बूढ़ा खाए गई हैं। काजू बादाम तो आँखी नहीं देखेन होबे। इन्हें काजू बादाम ले आए, इन्हें अल्ट्रासाउंड ले कराई दी, इन्हें ताकत के सब चीज ले ले दी, खाए पिए। इनका संती चली माजी धोई बनाई खवाई, तब ये सुख से रही हैं। चलिन जाओ हमरे सामने से चुप्पे, जाओ इसी गोबर पानी करो, सब काम करो, हैं काम नहीं कोई करे आई तहार संती। भगवान से सास कोई के ना दिए, अतना तकलीफ है हमें, हमार सास नहीं सोचत ही। बताओ, ये अपन पुराने जमाना वाला रीत रिवाज लिया गावत ही, हमार नहीं दुख दर्द समझत ही। अतना परेशान हम, अतना कमजोरी है, डॉक्टर ने बतावत ही खून की कमी है, नहीं अल्ट्रासाउंड करावे, ना कोई चीज खाए पिए वाला लावे। बताओ बहनी, कहती करेला का जूस पिया करो। बहनी, करेला का जूस पी जाई भला? करेला जूस पिया करी, पालक खावा करी, लाही पाता खावा करी, वही कुल से हमरे खून पानी बनी। जाओ महतारी, ये सास कोई के ना दिहो, के जानी कहाँ हमार करमवा फुटहा रहा कि हमें सास मिल गई यही मेर के। लाओ बहिनी, अपने पतोहिया गोहराई ले जे अल्ट्रासाउंड कराई दी। दुलहिन, ए दुलहिन, अरे तैयार हो जाओ, चलो अल्ट्रासाउंड कराई दे। अम्मा, पैसा के व्यवस्था होई गवा? अरे दुलहिन का करी, अरे अपने देवरानी के गए नहा, त उनहु नाई दिहिन, और टोलो में तीन चार घरे गए त कोई देबे नाई किहिन। हैया परे जाए, जब अपने नाई रहत है तब कोई के नाई रहत है। जब आपन जेब खाली हो जाए तो सबके आप पहले से वराई जाए, कोई नाई दिन बहिनी का करी, कौनो मेर के व्यवस्था करेन है। तहार अल्ट्रासाउंड कराए बड़ा जरूरी रहा, चलो अल्ट्रासाउंड कराए दी, दर दवाई जौन कमी बेसी होई जौन हो जाई, सुई दवाई लग जाई जौन कमी होई खून पानी के, और कुल ताकत के सामान ले तू खाओ पियो, और पैसा कौड़ी हमेशा आवा करी जावा करी और का। अरे अम्मा, जब कहूँ कोई नाई दिन तब पैसा के कहाँ से व्यवस्था भई, कहाँ से लेके आई हूँ? अरे दुलहिन, तुहे पैसवा के इतना चिंता काहे क है? जब हमें कोई नाई दिन, पैसवा नाई पाए भी, भैया नाई सल तरे खावा पाइन ही नाई दिन ही, तब का करी? अपने कनवा के टपा पहिरे रहेन जवन बेच डारे रहे। अब चलो तोहार सुई दवाई कराई दी, अल्ट्रासाउंड कराई दी, खाए पियला की ले आई, खाओ पियो। अब हमार कवन है, जब पैसा दिया है, पैसा रही तो हम फिर से बनवाए के पहिर लेबे। अरे अम्मा, तू हमें केतना मोहात हो, हमार अम्मा हमें बहुत मोहात हो। भगवान ऐसे सास सबका दिए। देखो हमार सास केतना नीक ही, गई अपने कनवा के टपा बेच के हमें अल्ट्रासाउंड करावे। जाओ महतारी, यही मेर के तो महतारी न है जो मेर के हमार सास ही। हमार सास हमें बहुत मोहात ही। अरे दुलहिन, जब हम तोहार देखभाल ना करबे, तब तोहार देखभाल के करी? हमार लड़कवा परदेस कमात, हमरे सहारा तुहें छोड़ के गया है, तब हम तोहार देखभाल ना करबे, तब के करी? और तोहरे पेटे में बच्चा है, जब खवाई पियाई बिना, तब कैसे हमार नाती मोट रही, कैसे नीक सूख पैदा होई? और नहीं बाद में कमजोरी रही, त खून चढ़ाओ, ऑपरेशन कराओ, दुनिया के रुपया वही में लागी इकट्ठा में। अब यस रही कि हर महीने में जांच करावा करा, खून पानी के कमी ना होए देवे, खवाई पियाई, ताकत रही शरीर में, तो नॉर्मल डिलीवरी हो जाई। हाँ, पैसा ना लागी ज्यादा, और रोजे के खर्चा नीक, लेकिन इकट्ठा में दियब नाई ठीक, इकट्ठा में 50,000 कहीं ऑपरेशन कराए लाओ, ये तो हम कहाँ से लाई के दियब? तो ऐसे बढ़िया पहिले से ना होशियार रही। हाँ अम्मा, तू तो सही कहा थी, तू बड़ी होशियार ही अम्मा। अच्छा, बातें ना बनाओ, तैयार हो, चलो अल्ट्रासाउंड कराई दी, टाइम निकला जात है। अरे तैयार तो हन अम्मा, नहाए धोएन, कपड़ा लत्ता पहने हन, बार वार झारे हन, चलो करवाई दी अल्ट्रासाउंड। हाँ, चलो अल्ट्रासाउंड कराई दी, और वहाँ से नहीं लौटे तो तुम्हें खूब बढ़िया बढ़िया टिकिया खवाई देबे, और उ खवाई देबे, इमरती खवाई देबे, बढ़िया बढ़िया मिलत है, खूब बढ़िया ताजा ताजा बनावत है। हाँ, समोसा खवाई देबे, फुलकी खवाई देबे, जौन तोहार जीव कही, जौन बताए, सब खवाई पियाई देबे हम। देखो सास हमार कितना हमरे लिए सोचत ही, भगवान ऐसे सबका सास दिए। यही मेर अगर सबका सास मिले तो काहे कहाँ कोई के महतारी का एहसास होबे करे।